11 बज गया, तीन क तीनों मिली नैहरे चली गए हाँ। माई खाब नाय बनाए पउती, भूख लाग ही, लेकिन का कही, अबे मांगब तो तड़पे लगिहैं कि का करी, का करी, कैसे बनाई, कैसे करी खावे के व्यवस्था। लड़िका हमार भूखान है, अम्मा छटपटाए लागत ही, लेकिन अब जांगर नाई है तो जल्दबाजी नाई कर पउती। अब यह उमर में खाब बनवाए का, भला बतावा, तीन क तीनों जनी का जाए कौन जरूरत है? एक जनी जा, एक जनी आवा, एक जनी जा। लेकिन कहा भैया, परसन ताप ऐसी चीज होत है, एक जनी जइहैं, दूसरी जनी बहाना बनाए के चलिए, तीसरी जनी कुछ न पाइए, तो हमार माई बीमार ही, हम उनका देखे जात ही, संझा तक लौट आउब। और लौटे के नाम पर भैया मोरे, एक हफ्ता लाग जात है संझा तक के लौटे में। इनका सबका कुछ कहे लायक नाई ना। अब फोन करी मोटका का, आवे। Hello, hello. Hello. ज्यादा रगाय के न बोला करा हमसे, समझू कि ना? दिमाग खराब है, सीधे सीधे बोला। तू काहे भरकुसान ह, जरे बरे जात ह, बरा बुतान ह? हमरे ना समझ में आवत है। अब तो तोहरे लगा ना आई, अब तो तुहे ना परेशान करत है। हम नैहरवा में ही काहे जरा मरा जात ह। अब रहा सुख से। यही ता तो जरा बरा जात ही, जवन तू हियाँ ना बाटू, तोका हियाँ रहे के चाही कि तोरे सब जनी का चली जाए के चाही? एक बात बतावा, 11 बज गा, अम्मा सुबेरे से लपटियान यहाँ खाब अबे ना बनाए पाई, हैं? न खाब बना, न चाह मिली, न कुछ, भूख के मारा छटपटात ही, खेते गा रहन, लौट के आयन, अब बना होत चार कवर खाइत ना, लेकिन अब बूढ़ महतारी उनका का कह दी कि जल्दी करा, हड़बड़ाए जात ही, काल हाथ जरे से बचा। जकरे तीन तीन पतोह है, वह खाब बनवत यहाँ और तीनों मौज करत यहाँ नैहरे मा, हैं? काहे, अब ना बनाए पावत यहाँ खबवा? तब तो बहुत कहत ही नहीं, सवेरवा से उठ के यहीं बाझी रहत जात हू, का करत हू? 2 मिनट में हम कह दे। अब करें, अब का भा, बहिनी बोलाए ला अपने, वो बहुत हिसाब किताब बतावत ही। काहे केहू के बोलाए ले, खाए का, पहिरे का, रुपया का, पैसा का, लेन का, देन का, हर चीज का ता तू मलकिन बनिया। बोलाए काहे के बहिनी के लेई, काहे के माई से करवाई, हर चीजिया का तू मलकिन यहाँ, हियाँ तक कि हमरे जियरो का मलकिन यहाँ, कोई से हंस के बोल ही ना सकित। हैं? हमरे हंसी तक का मलकिन यहाँ। तो एक बात बताओ, हम दूसरे काहे के बोलाए ली? हंसी का कौन मलकिन है? मर्दन से तू का हंसइन बोले के नाई बाय। हमें सब पता है का कहत हा तू। मेहररुअन से तोहरे हंसी आवत है, वही पर रोक देत ही त तना छटपटात है। हम तो यह लाने कहत है कि घरा मा जब बहिनी आवत ही तोहार या माई रहत ही तो सौ कमी हमरे सब मा काढ़त ही। अब तो तीनों जनी नाई, अब पूरा परिवार सुख शांति से रहत जा। हमरे सबका ना सगरो जलन सिर्फ हमरे माई बहिन का है। हमरा सबका सबक सिखावे ना गया है, हमें सब पता है। तू हमरे सबके बिना एक दिन ना रहा चाहतू। यह मारे कि ना बहुत प्यार करत हूँ, हमें सब पता है। शंका म वहू मरी जाती होबू। चार चक्कर फोन करत हूँ, कहाँ गा हा? गौनम गा हा तो कौनी ओरी गा हा? केकरे घरे कोरी खड़ा हा, कौने खेते का हा? यहो पता लगावत, बजरिया में कहाँ बैठा हा? यहो पता लगावत। लेकिन तूका उनका दू जनी का सबक सिखावा का है, यह लिए। हाँ, हाँ, हमका नाय नीक लगती दूनो जनी। का करब्या? हमें नैहर के सुख चैन ज्यादा अच्छा लागत है। गौनैया नाय ना, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। तोहार लागई मम्मी, हमार लागई सासू, लालन के लागे दादी राजा बड़ा बुरा लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा बुरा लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा बुरा लागे। तोहार लागे सासू, हमार लागे मम्मी, तोहार लागे सासू, हमार लागे मम्मी, लालन के लागे नानी राजा बड़ा नीक लागे, लालन के लागे नानी राजा बड़ा बुरा लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा बुरा लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा बुरा लागे। तोहार लागई बहिनी, हमार लागई ननदी, तोहार लागई बहिनी, नैहर के सुख चैन राजा बड़ा बुरा लागे। हमार लागई बहिनी, तोहार लागई साली, लालन के लागे मौसी राजा बड़ा बुरा, बड़ा निक लागे। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे नैहर के। ऐ तो जब नीक लागत है वहीं रहा, हमरे हियाँ वाले सब बुरा लागत है तो ना आवा। सीधे सीधे कह दे कि हुआँ सब बुरा लागत है, अब वहीं रहू, आयु ना, फोन रखत ही। ऐ तुहूँ बौरान्या, हम तो मजाक करत रहन, गौनई सुनावत रहन कि तू खुश होइ जा। कौनो बात नाई ना, हम काल सुबेरे तक चली अइबे। तू चिंता ना करा, हमहू पता है अम्मा बूढ़ी आई, परेशान होत होइहैं। हियाँ सब रोक लिही त रुकि गए, अब ललका दखिनहा क हम ना जानित, लेकिन हम काल ही आइ जाबे। कौनो बात ही नाई ना, सबेरे के मामला ना रखा, आज संझा वाली बस से आवा बस। ना, ना, अम्मा मना कर रहती हैं, काल जाबे, आज दिशा सूल आए। प्रस्थान निकार द्या। अब कवन प्रस्थान निकार दी? रात भर के ताय प्रस्थान निकारा जात, अब सबेरे 11 बजे कहा था प्रस्थान निकार दे। कुछु ना, दिन लागी गा है, काल सुबेरे हम 8 बजे पहुँच जाब घर का। तू बस स्टॉप पर मिल्या स्कूटर लइके। चला ठीक है, फिर रखत ही, जाई देखी अम्मा के साथे कुछ सब्जी उब्जी छौंकवाई, का कइ पाई, का नाय माई हमार। ठीक है, फिर रखा जा। ये मेहररुआ ना नैहरे जाए के बहुत बकवास करत ही, ये नीक लागत, वह ना नीक लगती, वह ना नीक लगती। हमें सब पता है के नीक है, के नाय है, समझ में आए कि ना आए, लेकिन खुश करें बाजी यहाँ गौनई गाय के, अतरा जल्दी हम ना खुश हुए वाला ही। चुपचाप चली अइहैं तब तक ठीक है, नाई काल हम बवाल कइ देबे, हमार नाम बा बनवारी पांड़े। इतना हम नाई बर्दाश्त कर सकित। केहू के बोल बतकही तब बर्दाश्त कैली कैली, भूख ही तो हमसे बिल्कुल नाई बर्दाश्त हुआ, चाहे जवन होइ जाए। आप सबका कैसे वीडियो लाग, कमेंट में जरूर बताइए। का आपो के घरवाली ऐसे करत ही, महतारी बहिन का सबक सिखावे के मारा चली जात ही? कमेंट में बताइए।